छोड़े का करबा टराई तो तोहर पिटाई करा देबू थाना में। ओहू से नाही सम्हारे में अइबा तो जहर मिला देबू खाना में। हाँ, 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 हम बोलि लइ गए गायन। हाँ, अम्मा। सखी सैया तो खूबई कमात हैं, महंगाई डायन खाए जाती हैं। सखी सैया तो खूबई कमात हैं, महंगाई डायन खाए जाती हैं। हर महीना उछले पेट्रोल, डीजल का उछला है रोल, शक्कर बाई का क्या बोल। उषा बासमती हो उषा बासमती धान मरी जात हैं, महंगाई डायन खाए जाती हैं। सखी सैया हो सखी सैया त खूबई कमात हैं, महंगाई डायन खाए जात हैं। अब मानिउ ना, खूब कमाइत है, अब महंगाई है तो हम का करी? पहिले हट्टे कट्टे थे, अब दुबले पतले हो गए सैया। अरे पहिले हट्टे कट्टे थे, अब दुबले पतले हो गए सैया। हो सखी सैया, हो सखी सैया, तो पड़े बड़बड़ात हैं, पुरबहिया डायन खाए जात हैं। सखी सैया, तो पड़े बड़बड़ात हैं, पुरबहिया डायन खाए जाती हैं। बस इहै नाई ठीक लाग, इहै नाई ठीक लाग। अब मैं बीच में पुरबहिया से कहाँ ले आयु, गाना में कहाँ बा, पुरबहिया डायन खाई जात है। तोहार शक के मारे तू मरी जाती हो। अच्छा लेट जाओ, लेट जाओ, बहुत चरचराओ ना, जाने कि नहीं। पुरबहिया जैसे कुछ कह दे तैसे तहार धींकी जात है। तो भैया, हमारे सभी दर्शकों को नमस्कार, जय हिंद। पिछला वीडियो मैंने डाला, आपका कमेंट आया, कमेंट मैंने पढ़ा, उसमें खास कमेंट था कि कल्लू भैया कहाँ गायब हैं। तो कल्लू भैया ये वीडियो में हाजिर हैं कुछ नया स्टोरी लेके, है ना। कल्लू फुलगेना क बहुत देखे होबो, लेकिन कल्लू के कहीं अलग बियाह रहा, फुलगेना क पता चली तो कल्लू का हाल होई, ये का तो आगे देखो भाई, ठीक है, का होत है, का नहीं होत है। आप पूरा वीडियो देखो, फिर वीडियो के लास्ट में फिर पिछले वीडियो का कमेंट पढ़ित है। तब तक आप लोग वीडियो देखो, वीडियो के मजा लियो और फिर पूरा वीडियो देखे के बाद में का अच्छा लाग, का होए के चाहत रहा, कौन टॉपिक पर वीडियो देखे चाहत हो, आप लोग बेधड़क कमेंट करो, ठीक है। पहले वीडियो देखो, फिर बताओ। का बड़की जीजी, का हल्लम गोहारी होत है? हल्लम गोहारी नाई बहिनी, आओ बैठो, तब हम इनके करतूत बताई सारी वही लागे तुहैं। जानो, ये कुछ कहिए तब हमें नाई बेकार लागी, लेकिन हम कुछ कह दियम ना तो इनके मिर्ची लाग जात बाटे। हैं, और बहिनी, हम तुहैं सुबहिये कहेन ना है कि चली आयो, सनेसा भेजवाएन ना है, तो तू कहाँ रह्यू सारा दिना, नाई देखाई परियू? हे हमार जीजी, अब तुहसे झूठ काऊ बोली। सुबहिया बनाए रहन दाल भात और चटनी पीसे ना, सोचे ना या कुल खाई लिया जाई। पच्छू खेतवा चली जा निरावे, तो आई गई हमरे ननद आई गई, नंदोई आई गई, उनके पटीदारी में करे जनी आई गई। तब फिर चाय वाय बनाएन उनाएन पियाएन उआएन, ओकरे बाद पूड़ी और सब्जी बनाएन उन्हें खवाएन। तब मने कुछ देर वेर के बाद, 2-3 घंटा बाद, तो वो सब गईन। तब हम कहन ला अच्छा चली जाई बड़की जीजी को लगा देखी आई। बहिनी, यह खेतवा में तोहरे स्कूल वाले तो खरई नाई है, पछू खेतवा में दवाई वाई नाई बोए रह्यू? अरे हमार जीजी, अब का कही, बुढ़ऊ को इनको आँख दीदा फूटी ना गई, जरी बरी गई नाई, हम का बताई वही लागे। यह खेतवा में इतना दवाई हमार जीजी बोई दिन, इतना दवाई बोई दिन ना, ई पूरा धनवा खराब होई गया है बिचवा बिचवा में कर। जानियो, तब उ तो तेवारी में कर गएन बाटे लेके आएन है बिया, तब वह गोभे न बिचवा बिचवा में तो लगे ठिकान है, तो ठीक ठाक बाटे, नाई खरपतवार, पछू खेतवा में जरे जाए बोईबे नाई करीन ना। ये सुन के आँखी दीदम फूटी गई रहा। हाँ, तो वो महा इतना खर, इतना खर हमार जीजी, धनवा से बड़वार तो सेवई, डौरा तमाम खर भई बाटे। पच्छू गाँव का मेहरारू ही वैसे काट काट हंसिया से ले ले आवत रही, तो कल आ गए हैं, अच्छे के बोले न है। हाँ, हम कहन अपने सामाने से सामान समझे था, हमारे खेत को ना हुआ, उ बाटे कि चाहे जावे काट ले जाओ, चाहे जो नुकसान कर दे, फूक दिए, जरी बरी जाए। तब मने कुछ लोग मेहरारू आई हैं खुरपा लेके, तब छोल छोल के तब गरासा से किनारे काट काट ले ले गई हैं। हाँ, जंतु राई मरे अपने सामान के सामान समझा तीन हमार जीजी, और दूसरे सामान के सामान नहीं समझतीन। हाँ, दो चार ठो गाँव जन छोलहट मेहरारू बतार काटी, ये असिल बदमाश हैं। अच्छा चलो, का करबो हमार बहिनी, जौन भय तौन भइबे करा। चलो बहिनी, का करबो, जौन भय तौन तो भइबे करा। तोहरे घरे बुढ़ऊ कुल मारे हैं, दाएं पीटे हैं, सत्यानाश किए, हमरे यहाँ तो जनते हो, बोल दियो तो बड़ेरी चढ़ जात बाटे। इहे हुए भैया, या तो चुपाई मारे ऐसे परा रही, और या तो बोली, बोली तो बे चार बात सुने के पाई जाब। तो इसलिए अच्छा बाबू चुपाई मारे सुनी, मेहरारू बतकही, केकर केकर बुराई चल रहा है, गाँव गड़ी का हाल चाल है, सारा खबर मेहरारून के बतकही से मिल जाए। तो चुपाई मारे कुछ देर हम खाली सुनबई करी। हे हमार जीजी, घरा भर मिल के घर बनैबो नाई बनाई पैबो। जाने अइया के मनई फूंके वाला हो तो फूंकी के स्वाहा कई देई घर। वैसे हमरे घर में हमरे बुढ़ऊ बाटे। हे बहिनी, तो चिंता ना करो, हर घर मा एक मनई अइसन रहत है। जानियो, जब हम बियाह के आएन अपने घर मा ना, ना हमरे घर मा हंसिया, ना कुदरा, ना कुदार, ना फरसा, ना गेड़ासा, ना टेंगारी, ना खुरपी, ना खुरपा, कुछ नाहीं रहा। जानियो, गन्ना उन्ना कटत रहा उनके घरे, उनके घरे घे घे माँगे जाए, सब का कहे हमरे नाहीं है, तो केउ कहे हमरे नाहीं है, तो केउ कहे हम नैहरे पहुँचाई दिहन, हमरे नैहरे से आ रहा, तो केउ कहे बहिन यहाँ पहुँचाई दिहन। जानियो, और हम नैहरे पैसा पाई, हमार बहिनी एक एक रुपया जोगे जोगे, कहूँ खुरपा बनवाई, कहूँ गेड़ासा बनवाई, कहूँ फरसा बनवाई, कहूँ टेंगारा बनवाई, कहूँ कुदार बनवाई, कहूँ हंसिया बनवाई, ऐसे ऐसे कुल बनवाई। अब ये जौन परा है चुप मारी के, मामून, मामून नऊ, ये दहिजरू पुताऊ ना, लइके जाए, वहाँ छिनगावे जाए पेड़ तो वहाँ टेंगारी भुलाई चला आवे, और यहाँ फरसा भुलाई जाए। होवे, ऐसे ऐसे बहिनी अपने गाँव दो तीन मेहरारू देखे ना, हमारे हंसिया, कुदरा, कुदार, उनके घर मा निकरा 3-4 साल बाद। तो का कही, "अरे, ई तो हमारी अम्मा दिहे रही, घन धरे रही, तब ओकर बनवाए रे।" हम कहेन, "जाओ भतार काटो, तोहरे इहे उतरा रही।" हाँ, तोहरे इहे उतरा रही, चोरकटी हो तू, तो जिंदगी भर चोराइबो। देखा तो भैया, देखा तो काव काव बोले जाती हैं। काव कही, अगर हमार जैसे सपोर्ट करत ना, तो अब्बे तो इन्हें हम कूट देत आज। लेकिन अब काव कही, मजबूरी है भाई, नाहीं कुछ बोल पाइत है। बोली तो बे जौन कुछ बचा खुचा को वो चला जाए। यही कुल में हमार जीजी हम बाझ रह गए तो फुर्सत नाहीं पाएन। नाहीं भला तू बुलाओ, हम ना आई, हम वैसे तोहर हाल चाल लिए चली आई त है। का करी हमार जीजी, अब ऐसन कुछ बातें आई गई कि बताए लायक नाहीं रहा। हमरे नंदिया रही, उनके नंदिया 4 दिन से गायब बाटे, पता नाहीं कान कहाँ भाग गई बाटे, एक ठो लड़का के साथ ही पता नाहीं चलता है। तो अबहीं चुप कुप बाटे, हल्ला नाहीं भय बाटे, तो सोचत नहीं से लाओ नाते बाटे हेरी, तो वह आए रही हमरे हियाँ। तो हम बताए, मने नंदोई तो नाहीं बताई, हमरे नंदी हमें चुप्पे से बताई। तो हम कहन, "बच्ची हो चुपाई मारो, वो गई तो उन्हें जाए दियो। हाँ, अखमुन कह दो, जिंदगी पूछ्यो ना।" हाँ, तो जेकरे साथे भाग के गई है, उनके साथे जाए दियो हमार बहिनी। अरे हमार जीजी, तू इधर भाग चुकी है, अब की तीसरा गायब भई है, जानियो। हाय भवानी परे जाए मोरी मैया, ऐसन बिटियन के पीछे नाहीं पड़े के चाही। जो एक दाईं में घर से गोड़ निकार दिए, तो उन्हें त्याग दिए, जनबे न करे कि हमार बहिन हुए कि हमार बिटिया हुए। हाँ, ना उनके पक्ष में रहे, ना उनके विपक्ष में रहे, ऐसन चुप रहे कि जैसा जनता ही ना हो कि वो ना हमरे घर के कोनो जिंदगी में रही बिटिया बहिन। हाँ, चूल्ही भाड़ का जाए ऐसन बिटिया। हे हमार जीजी, हमरे सबके बियाह गवन भय दादा माई देख दाख के किहिन, तो आज हर तरीके से जिम्मेदार है। यहाँ झगड़ा लड़ाई कई लिहन, कोनो बात होई गए, तो दादा आए, भैया आए, अम्मा आए, बहिनी आए, सब आए, रफा दफा कराइन। हमार गलती अम्मा डांटिन, कल्लू बापे गलती है तो वन्हे डांटिन, लेकिन जब भाग के चली जाती है ना, कहे के नाहीं चाहे हमार बहिनी, जानत है मना है कि इनका तो केहू सहारधारी है नाहीं, बड़ी दुर्दशा करत हिन जानियो, वो दुर्दशा करत हिन कि काव कही हमार बहिनी हुए, भीतरे भीतर रोए रोए रहत ही हैं। जानी बहुत जनी बतावत ही के बहिनी, हम तो भाग के चली आए ना, तोहरे सब ऐसे ना की हो जानियो, लेकिन नाहीं मनती, वह वाली हाल है, काव कहे हमार दीदी, कुछ कहे लायक होता, कुछ नाहीं कहे लायक होता, समझी जाओ, थोड़ कहीं ढेर समझाओ। हाँ, हमार जीजी बताओ, कौन बात रहा हमार जीजी बताओ। हम तो जरा जाए हरे बहरे के बात बतुआए लागे तो गाँव निकल जाओ संझा के हमार जीजी। चन्ना पानी मेहरारून के साथ है ना, तो बताई थे कि मियर मियर के बात सुने के मिलत है, मियर मियर के खबर जाने के मिलत है। हाँ, तो सुनो दखिनहा, मुद्दे के बात बताई देई। हमरे बहिन के बूढ़ा के भतीजिन हुए, जानियो, और बहुत ठीक बिटिया है। अब जान लो, दान दहेज इतना दे हैं, इतना दे हैं दखिनहा ना कि तोहार घर भरी जाई। हाँ, तू अघाए जाबो दहेज से, जानियो। अब यह है कि बिटिया तनी धिम्मड़ी है, लेकिन ठीक ही है बिटिया। हम तो कही थे बहिनी बहुत होशियार ले आओ, झोंटा नोचे का फायदा हो, चार मनई गाली दिए का फायदा है, और जींस पहिर के चौराहे तक घूमे, चौराहे मनई के नीक जानती हो। का फायदा है? अरे साड़ी लुगा पहिर के मस्त अपने घर मा रहैं, उहै ठीक है। जाने बउरही रही हैं, कम दिमाग का रही हैं, सब्जी बनावे के होई तो पूछ के बनइहैं, दाल बनावे के होई तो पूछ के बनइहैं हमार बहिनी, जानियो, और जतना कहबो उतना करिहैं। हे हमार जिज्जी, बियाहवा तो हमरहू मन के बैठी गवा, लेकिन का करी, कलुआ नाई मानत हमार जिज्जी ना, फुलगेनवा के पीछे एकदम दीवाना है। कौनो बतिया अगर फुलगेनवा के विरोध में बोल दियो तो घरा मार करे तैयार होइ जात है। जानी, अतना खराब कहानी कहाँ कराई धराई जिसे खवाई दिए हुए हमार जिज्जी। कहा थे वह 18 साल के होइ जइहैं तब हम बियाह करब, वह 18 साल के होइ जइहैं तो हम बियाह करब। अरे हम कहन रही जरूर 21 साल में अब हुआ थे बियाह, 18 जमाना गए। तब सुन लियो दखिनहा, आज लड़िका है, आज ओका मार डांट के अपने कस मा ना करबो, तो बिहान के तोहार बड़ी दुर्गति होइ जाई। खाना नाहीं नाई पइबो, तू सड़बा वैसे पड़ी, जानियो। अउ फुलगेनवा जो ओकर महतारी दादा तनी बच जात, मारत ही हुआँ चौराहे से गरियावे शुरू लगावत ही, आवत ही स्कूले तक गरियावत, ओकरे तना नाई हान लाज कर दिया, ओकर बिटिया तू बियाह के लइके अइबो अपने घर मा, भला भय नहीं के। हम तो कही थे कि ओका मार डांट के देखाई सुनाई के और सही कइ लियो, और बियाह करो बढ़िया धूमधाम से हियाँ। और कही थे पानी न पूछी, उ जान लियो एका। तब का करी हमार जिज्जी, जवन बताओ तवन हम करे के लिए तैयार ही, लेकिन फुलगेनवा के पीछा छोड़ दिए। सुनाओ, वन्है कसई डारो, जानी कहा उनसे कि अगर तू या तो हम्मा चुन लियो या तो फुलगेना चुन लियो। फुलगेना जो ना छोड़बो तो जान लियो कि हम घर से तुम्हें निकाल देब, एक धुर नाई दियब। हाँ, भीख मांगो खायो, ऐसे बोला उल्टा सीधा। हाँ, हमार जिज्जी, ई बात तो सही कह्यो, लेकिन हमही का उलट उलट जवाब दियत है। हे हमार जिज्जी, यही जो बोलौतिउ ना और तू समझौतिउ, तो तोहार बतिया मानत है। लेकिन सुनो, ई बात ललका ना जानी पावे, नहीं ललका भांजी पार दिया है। जानी गाँव में तीन चार ठई बियाह भांजी पारी हैं। चुप रहे के फायदा तो मिला। बताओ, कलुआ के बियाह दहेज के लालच में अंते कराओ विचार चल रहा है। वाह, ई तो ना होए देब, वही प्यार मोहब्बत के जीत। बताओ ले, ऐसा कैसे होए देबे हम? बनाओ तोहर सब प्लान, देखब हमहू। कौनो बात नहीं, जौन हम झेली थी, तौन कलुआ के तो न झेले देब भाई। हाँ, कलुआ के पसंद से ही कलुआ के बियाह होए। ऐसन तो ना होए कि महतारी बाप जहाँ बांध दे खूंटा, वहीं बनी जाओ, चाहे जैसन होए वो। और तने कहती धिम्मड़ी, बताओ ले। परदेसियों से ना अखियाँ मिलाना, परदेसियों से ना अखियाँ मिलाना, परदेसियों को है एक दिन जाना, परदेसियों से ना अखियाँ मिलाना। अरे हमार जिज्जी, अरे जिज्जी, आउ तो है, आउ तो है हमार जिज्जी, नहीं बात छेड़ो, हमहू बाटी। आय हाय हाय हाय। माता श्री तो हमरे पहले प्रगट हैं, का बात है? का बात है यार, आओ बैठो तो कुछ बातचीत करा जाए तुहूँ से हियाँ। बताओ बड़की अम्मा, का बात है? देख कलुआ, ऐसन है ना कि तोकर बहुत बढ़िया ठू रिश्ता आवा है, जाने, और रिश्ता ऐसन है ना कि बताई थे कि तू मुँह मांगा चीज पइबो, जमन तोहरे मुँह से निकल जाए तमन चीज तू पइबो। और चले के अब लड़की दिया खाए। बड़की अम्मा, ऐसन है ना कि हमें पूरा विश्वास है कि हमरे जैसन लड़का के केउ इतना दान दहेज दे के बियाह हुआ तो ना करी। हमार घरो वह लायक नहीं, हमहू सकल सूरतदार नहीं, तो काहे वो इतना दान दहेज देते? या तो फिर उनके लड़की बउरही बउरही हुए, या तो लूल लंगड़ हुए। भाई कुछ ना कुछ तो उनके में कमी हुई, तबे तो हमरे जैसन लड़का हेरत है। का कहाई रही जरा तू पहले समझ के मामला। कल्लू, एक बात बताई, कमी कौनो नाई है, बस एक बात है कि सीधी साधी बहुत ही है। जाने, तोहरे घर मा सीधी साधी चाही। जाने, तोहार बाबा है, तोहार अम्मा है, दुइ ठो तोहरे बहिन आई, ये सब आखिर के देखी देखी इनके सबका? बड़की अम्मा, दूसर बात ई है ना कि तू तो कुल जनते है कि हम अर्ध विवाहित बाटी, वह टोलवा हम केहू दूसरे के झांके तक नाई देइत है। तब तू ही बताओ, हम कैसे जाई झांके दूसरे के यहाँ? हम बड़के बप्पा तो हुए ही नहीं। अरे हे, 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 कलुआ सारे, तै आपन बात कर जौन करे को, हमार बात बीच में ना घसीटा कर, समझे? हे भैया, हमरे से पहिले जमाना के मेहरारू बिटिया रहन, दादा माई जहाँ हिया ढूंढ के कई दिहिन, नीक रहा, बेकार रहा, काना खोदा, लूला लंगड़ कैसो रहा, हमरे सब बसर गुजर कई लिहन। अब आजकल के बिटिया नाई कई पई हैं, जानियो। और दूसर बात इहो सुन लियो कल्लू, तू भले ना करो उनके प्यार मोहब्बत में और उन हमसे वादा किहे हो, तू दूसर जगह ना करो बियाह, लेकिन यही जगहिया पर अगर फुलगेना होती और कौनो सरकारी नौकरी वाला लड़का अगर ऑफर दे देता आई जात बियाह के लिए, तो वह नाही ना करती, फिर तुहार मुँह ना देखती। जानो बिटिया, आजकल इहे कुल देखत है कि रुपया पैसा हुए, सकल सूरत जाए चुली भाड़ में, उ तो एक न एक दिन बेकार होइ जाए एक बात है। जानो तो रुपया पैसा सबसे महान। हाँ, लक्ष्मी आवे तो न आवे दियो। बड़की अम्मा, ऐसन है ना कि अबही तो हम नाई सोच सकित है, पहले फुलगेना कहूँ और कई लियत है, तो ओकरे बाद हम करबे। तब सुनो कल्लू, जो तुम्हें हमरे सबके बात नाई माने का है, तो तू यह घर से निकल जाओ। ना हम तोहार महतारी, ना तू हमार बेटवा। जानो कि नहीं, जाओ, मन कहे फुलगेना हियाँ रहो, मन कहे दुनिया में जाओ, भीख मांगो, हमसे कोनो मतलब नहीं। ना तुम्हें एक कोहा घर मा मिली और ना एक कोहा खेते मिली, ना कहूँ, ना धन, ना दौलत, कुछ नहीं मिली। का करी, तो बड़े गजपटे बाझ गए। कमातो धमात नाई है कि बांट वांट के अलगे हुई जाई। ये सब तो बहुत बढ़िया कस दीन हम्मे। ए बड़के बप्पा, गोहारी दौरो हमार अकिल फेल है। सरऊ, अभी तक खूब हमें घींच घींच झगड़ा करवाओ तो चार फटकार पाई, अब लाग जरूरत हमार। अरे बड़के बप्पा, हमार अकिल काम नहीं करत बाटे, बस हमें खाली इतना बताई दो कि हम करी काउ। अब करे काव है कल्लू, जौन कहत है करो। तो देखा जाई, कुछ मौका मिली ना, अभी तो देख देखैया करो, पसंद ना पसंद होई दियो। ठीक है, अभी करो, यही सब वाली करो, बात समझो कल्लू। ठीक है बड़की अम्मा, तो फिर आगे कुछ कार्यक्रम बढ़ाओ, देख देखैया करवाओ, हमें पसंद तो करे कम से कम। हाँ, ई भई ना बात, लड़िका हुए तो ऐसा नहीं हुए। अरे तो हमार बेटा हुए, हमार लल्लू कल्लू पल्लू सल्लू डल्लू ढल्लू। साला इतने नाव में से एक्को नाव नहीं ठीक कि हम जौन धर सकी। अच्छा हे दखिनहा, अब हम फोन बतवाई लीत बाटे और सुबेरे 10 बजे निकले के, करेक्ट 10 बजे। ठीक है हमार जीजी, दूसरे दिन। ए अम्मा, सुनीतिया के देखे वाले आए। तब अब यहीं बुलाए ला, बाहर में कहाँ बैठे बजा? जाओ कहीं जाओ, चलो अंदर। ठीक है, चला एक खटिया तो धई दे। अच्छा, तो वहाँ पे सब हमरे नतनी के देखे आयो है? हाँ अम्मा, हमरा ही सब हुई, तीनों जनी पक्की सखी हुई अम्मा। जौन बिचवा में बैठी हैं, इनका दखिनहा नाव है, इन्हीं के लड़िका हुए। अच्छा, अच्छा, लड़का करत का है बहिनी? नाहीं अम्मा, लड़िका तो भाई कुछ नहीं करत है। भाई करी ना तो जिंदगी कैसे कटी, लेकिन लड़िका बहुत चतुर चालाक है। चलो ठीक है, हम यह चाहबै करी और का चाही। बुलाओ लड़का को, बुलाओ अंदर में। ए भैया, आओ अंदर चलाओ, आओ अपनो चलाओ। दादी नमस्ते। खुश रहो बेटा, आगे बढ़ो हमार बच्चा, बैठो बैठो। आओ ए भैया, आपो निकल आओ अंदर में। तभी भैया हुए के? ये हमार मालिक हुए। अच्छा अच्छा बहिनी। या कालू के अम्मा, अरे लाओ पनिया वनिया भला भाई, का करे लागियो? पिया जाए पनिया भैया, आपो पिया जाए पनिया, पिया जाए। हाँ हाँ, अब ये चौराहवा पे चाय वाय पानी नहीं पिया गया है, रुको अब पिया जात है। अच्छा ठीक है। अब भाई बताओ हमार लड़िका कैसन लागा आप सबका? लड़िका तो ठीक है, हमें पसंद है। हम तो एक ही नजर में देखन ना कैसा हमें पसंद आएगा। करिया है तो का है, करिया तो भगवान है। चलो हे भगवान, ई सुन के तो बहुत अच्छा लाग। हमें तो लागत रहा हमरे कलुआ कैसा न हुआ ना पसंद करे। लड़किया बुलावा जाए, लड़किया देखा जाए हमरे सब। हाँ, यह हम सोचत रहे कि आप सब कहा तो बुलाई, अपना से का बुलाई। हाँ, लेके आई थे लड़किया। देखा जाए, ये हुए हमार बिटिया। बिटिया ठीक है, पसंद है हमें बिटिया, एक नजर में हम देखन पसंद होई गए। अब भाई बिटिया से जौन पूछे जांचे हुआ तौन पूछी जांची लियो। ए अम्मा, पूछे जांचे का है, बस इतना चाही कि जौन कहे सास ससुर तौन करइए। हाँ, तो हमार नातिन जान लियो कुल करी, जौन जौन कही है तौन तौन करी। हमार नातिन बहुत ठीक ही है। अब दोसर बात ये जान लियो कि कबो केहू के पलट के जवाब नहीं दियत। इतनी बड़ी होई गई है यार, लेकिन कभो नाई भई हुई कि हाँ केहू से झगड़ा किही हुए। हाँ हाँ, ई तो है, ये है। तब तो सास पतोह के जोड़ी खूब जमी। काहे ना हमार जीजी, बहिनी घर के काम तो तुहे कुल आवते हुई। हाँ, हमरे कुल आवत है। का भरे कलुआ, का बुत्त बना बैठा है? का भे भैया के का भे? नाही नाही, कुछ नाही भाई, ऐसे कर देती है। लड़की पसंद है? हाँ, ये बात सबका पसंद है तो हमहू के पसंद है। अरे बहिनी, तुहू देख लियो, तुहे पसंद है हमार बेटवा? हमें पसंद है। अच्छा भाई, तब ठीक है, जब लड़की लड़का सब पसंद वसंद है तो बात ही आगे बढ़ाओ, और हम चलिए थे, थोड़ा सा हमें काम भी है, ठीक है? अच्छा, तो अब पसंद है ये है तो बाकी फोने पर बच्ची से बात कर लियन जाई हमरे सब। कहिया का दिन ठिकाना धरत हिन भाई, कुछ लेनी देनी तो होई जाए, छर छकावन। हाँ हाँ, ठीक बात है, अब बाकी बात फोने पर होई जाई। ठीक है, लेन देन के बतकही होई जाई। लेन देन में तो बताए ना भाई कि जौन मंगिहे तौन हम देबै। तब ठीक है, तब कौनो बात नहीं, बाकी फोने बात होई। मम्मी, जेतना कहे रहिन, हाँ, हम ओतने बोलेन रहा। भगवान के लाख लाख शुक्र है बहिनी कि इतना तेज तो तब नाई हकलानी जब सब लोग बैठा रहे। यही के मारा हम तुसे कहना बच्ची बहुत, हाँ नाहीं केवल जवाब दियो। अरे हम मोटकी मेहररुआ से बातचीत करे रहन, देखो भाई बाकी कुल संभाल लिहो, और हमार नातिन खाली ओतनै बोली, केवल हाँ नाहीं। तो मोटकी मेहररुआ कुल संभाल लिहिस, बाकी केहू नाई जान पाइन है। बाकी भइल बियाह मोर करबो का। अब अम्मा दान दहेज इतना तू कहे बाटू कहाँ से दीन जाई? अरे बउरही, पहले बियाहवा तो हुआ, जब का मंगिहे तू, मोटरसाइकिल मंगिहे, चैन अंगूठी ये कुल मंगिहे, कपड़ा लत्ता मंगिहे, बहुत मंगिहे, 10-20 हजार रुपया मंगिहे, ऐसे ज्यादा का मंगिहे भाई? आओ, जवन मंगिहे तवन दिया जाई ना, काहे तू चिंता लिहे है? हाँ, इतना कुल तो हमरे सबका देही क है। हाँ, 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 हम बोली लई गए गायन। हाँ, हाँ, अम्मा। अच्छा सुनो, दाऊ के बतवा हाँ, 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 ला, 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 ला ना करू। हाँ, कम बोलू। हाँ, नाई दूसरन दिन आके पहुँचो हमार बहिनी। वैसे इतने हेराई डुनाई पर बियाह कहूँ फिटियान है। अम्मा हो संझवा के बतुआई लिहो उनसे, जौन जिज्जी रही, उनसे बतुआई लिहो, जल्दी आई चटपट यही में करवाई लिहो कुल छकवाई। तो चिंता न करो। कुछ समय बाद बरछकाई वाले दिन। अरे वाह, दखिनहा सजावट तो बहुत बढ़िया की भाई, खाली बरछकइये मइहाँ, ई हो नाई को कोनो बहुत बड़ा प्रोग्राम। जब बरछकइया में ऐसन किही बाटे तो बियाहवा हम कैसन करिहैं भला? कहाँ गई हो दखिनहा? अरे हमार जिज्जी आई गई। यार तू ही का गोरता रहन हमार जिज्जी की आई जाती तो कम से कम यहाँ के कुल प्रोग्राम तो देखती हूँ। अरे भाई जब तू का बोलत है, बरछकइया में इतना लाल लुअटी हो, बियाहवा हम कौन हाल होई? अरे हमार जिज्जी, एक कुल तो समझ में आवत है कि बिटिया बेटवा के बियाह में कितना भागा दौड़ी हुआ थी। नहीं, चलो, बहुत बढ़िया, कलुआ मान गई है, बहुत बड़ी बात ही है। हाँ, हमार जिज्जी तो तोहरे ही मान के रहा कि उ मान ही गए, नहीं हमरे बोले तो जरी मारत है। चलो, तब तो बहुत बढ़िया है, अब गाना वाना गावा जाई झोरी के। चलो हमार जिज्जी, तनी घर में देख लियो तो कोई व्यवस्था व्यवस्था पानी धानी का, पूड़ी उड़ी सब्जी उब्जी के। चलो, चलो, देख ले। 5 मिनट के बाद। चढ़ाओ, चढ़ाओ, लड़का के तिलक चढ़ाओ। आए हैं तिलकहारो हमारे गलियाँ, आए हैं तिलकहारो हमारे गलियाँ। जब तिलकहारू द्वारे पै आए, जब तिलकहारू द्वारे पै आए, खिल गई बेलों की कलियाँ। आए हैं तिलकहारू हमारे गलियाँ, आए हैं तिलकहारू हमारे गलियाँ। साहब, ये नहीं हो साहब, हमार जिंदगी बर्बाद हो गई रे। अब हम कहाँ जाई साहब, केहू लायक नहीं बाटे। देखा जाए, अब बियाह करत है। अरे दादा रे दादा, ई बड़की जिज्जी भल बझाई हमें लालच दई के। तो का भे साहब, का भे? भैया, प्यार किसी से, शादी किसी से, ये चलेगा? हाँ, ये नहीं चलेगा अपने यूपी में। अब समझ लो, जिससे प्यार किया हो, शादी उसी से करना। ऐसा नहीं, झांसा किसी को दो, शादी किसी से। कौन है लड़के की माँ, कौन है? हाँ, हम ही हुई मैडम जी। पकड़ो, पकड़ो, सबको गिरफ्तार करो, ले चलो। पूरा खानदान मुझे इसे फ्रॉड दिख रहा है भाई, ले चलो सबको। हाँ, मैं प्यार का इतना झांसा दीन, हमें कहूँ बियाह क्यों नहीं करे दे। आज हमरा जिंदगी के साथ इतना बड़ा खिलवाड़ करत है। हम तो कहूँ नहीं रह गए, बदनाम हो गए गाँव में अंते से ही। कल तू का ऐसा हम नहीं जानत रहे कि इतना बड़ा धोखेबाज तू निकलबो, हमारे साथे धोखा करबो। साहब, हमें जहाँ तक दिखाई पड़ रहा है, ये लड़का सही है, लड़की के प्रति वफादार भी है। ये औरतें जो पीछे खड़ी हैं दोनों, इन्हीं को चार चार सोट्टा पड़े, अभी समझ में आ जाए, यही घर का खरमंडल करती हैं। सही कह रहे हो, सही कह रहे हो। ये दहेज का चक्कर होगा, तभी उसको छोड़ के अलग शादी करवा रही हैं। पक्का दहेज का चक्कर है, औरतें ज्यादा दहेज के चक्कर में रहती हैं। ऐसा है ना बहिनी दखिनहा, हम चलित बाटे, निपट लिहो, तब बाद में हम अइबे। हे, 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 जीजी, हे, हे, जीजी, तू कहाँ जाते हो? अब देखो ये ले हाल, कैसे नम्बर सर के चढ़ाई का उजर काटत हैं। हे बहिनी, हे, अब तोहरे सब निपटो, हम चली। जाने दहेजवा आखिर तू पौतियो कि हम पाइत? अरे हमार जीजी, तू गजब न बजाई हो, हमें बताओ ले हाल। साहब, आप तो जान लिया जाए, बड़े बढ़िया मौके पर आई गवा गए। हमें नहीं पता रहे लड़का का कहूँ चक्कर है, नहीं तो हम बियाह हुआ करबे न करी, देखी सुनी ते ना। लेकिन चलो, जो जिंदगी बर्बाद हुए से तो बच गए ना, ऐसे दो दो लोग का जिंदगी बर्बाद हुआ, का मतलब रहा। ठीक हो साहब, हमरे सब चलित है। ठीक है, ठीक है, जाओ, जाओ, निकलो आप लोग। का कल्लू, तू हमरे प्यार के तनिको नहीं कदर? कदर के बात छोड़ो, ई बताओ तू ऐन मौके पे आई कैसे गई पुलिस उलिस लेके? हम तो पहले से कहत रहे नहीं करब बियाह, नहीं करब, लेकिन मम्मी हमरे जानत हो, कहत रही घर से बेदखल कई देबे। महतारी तू हमें न जानू, धनमा जायदाद में हिस्सा नहीं मिली, तो का करी, बड़े मजबूरी में फंसा रहे हम। हमें बड़के पप्पा बताई ना जाए कहीं, जानो अगर हमें बड़के पप्पा ना बताए होते ना तो आज हमारी जिंदगी बर्बाद हो जात। कहूँ के ना रह जाई तो हम तुम्हें करती घरे लड़ाई झगड़ा मार खाए न इतना है, और तू हमारे साथ इतना बड़ा धोखा करो, हम सोचे ना रहन कल्लू। अच्छा, अच्छा, तबे बड़के बप्पा खिसक लिहिन नहा। कहीं ना कल्लू चली था, हम काम बाटे, अब बाद में बताई। हाँ, तो सुनो, छोड़े का करबा टराई तो तोहर पिटाई करा देबू थाना में, ओहू से नाही संभारे में अइबा तो जहर मिला देबू खाना में। अच्छा, हाँ, तो ऐसा लड़की ना आई होई हम। भीगी दुपट्टा न लोरे से, कहो तनी जोरे जोरे से, आवे परी तोर घरे से। हो बर्बादी होई, बर्बादी होई, बाकी शादी खेल खेलत ही तुहूँ। ठीक है भाई, गलती की माफी आप लोग मांग लिए, गलती अब मत करना, हम लोग चल रहे हैं थाने में, ठीक है? और जैसे चल रहा भाई, चलने दो, बच्चों को परेशान मत करो। हाँ, जब बच्चे बालिग हो जाएंगे फिर शादी कर लेना। अरे भैया, बहनी, बाबू लोग, ये भी आप लोग वीडियो देख रहा, सुन लो, दहेज के चक्कर में उल्टा पुल्टा काम नहीं भाई। भैया, वीडियो आप लोग पूरा देख्यो, उम्मीद है आप लोग कमेंट भी करबो, लाइक भी करबो, और आप सबके सहयोग चाहिए, और आप सबके सुझाव पर हमरे सब आगे कंटेंट बनाइत है। हाँ, कुछ लोगन के जरूर रहा, हम पहले बताए ना कि देर से वीडियो आए रही है, कोशिश है कि वीडियो देर से ना आवे। देख लो, जल्दी वीडियो आई गए, कुछ नए तरीके से भी आई गए। दिव्या जी के गाना तो साथ में है ही है बढ़िया, आप लोग बड़ा तारीफ करत हो। पिछला कमेंट का का रहा, पढ़ दीत है। तो भाई सीमा पांडे जी हैं, कहती नीरू भैया काम किया करो। भाई काहे तो दुनिया कहत है निरहू से काम किया करे, लेकिन निरहू बेचारे के शरीर देख लियो, जौनी मेर कतना काम करिहैं भाई, जौन कह दिए वह बढ़िया है। और स्वीट सुग्गू नाइस, ये हमारी बेटी हैं, धन्यवाद। वंदना मिश्रा जी हैं, ये कहती बहुत सुंदर वीडियो बनाया भैया जी आपने। दीदी आपका गाना मन को मोह लिया, बहुत सुंदर। धन्यवाद वंदना मिश्रा जी, आपको बहुत बहुत धन्यवाद, आपको अच्छा लगा। उसके बाद में है ममता विश्वकर्मा जी, नाइस वीडियो जीजी, आपका कजरी गीत बहुत अच्छा लगता है। कजरी गाए रही, धान के बैठवारी रहा तो अच्छा लगा, बहुत बहुत धन्यवाद भाई, अच्छा लगे के चाहिए। ओकरे बाद हैं मारूफ अहमद भैया, हमारे बहुत पुराने दर्शक, बहुत अच्छा जबरदस्त वीडियो, बहुत बहुत धन्यवाद मारूफ भाई। अंजलि राय जी लिखत ही, बहुत ही अच्छा वीडियो है, बहुत बहुत धन्यवाद आपको भी। पूजा सोनी खाली हंस दिए, कमेंट कुछ नहीं की, हालांकि चलो ठीक है, नाव ले लिया ना। और साधना निषाद जी कहत ही, मेरे हस्बैंड के भी यही हाल है निरहू की तरह। साधना जी बहुत बढ़िया है, निरहू की तरह है। निरहू वास्तव में बहुत अच्छा है, सबका हंसावत है, आपको हंसावत होइहैं, तो आप बस मजा लियो, बाकी तो सही है। ठोक पीट के तो बाकी आप सही कहि लेबो नहीं अपने मन के, है कि नहीं? दूसरा कमेंट है ललित कुमार के, वीडियो बहुत अच्छा लगा लेकिन देर से वीडियो आया और कल्लू को कहाँ छोड़ दिया? तो भैया कल्लू ये वीडियो में हाजिर हैं, जैसा कि आप देखबे करबो। और हैं सीमा पांडे जी, फिर गजब जी। तो भैया इतने कमेंट रहा, चूँकि वीडियो बहुत दिन बाद आया तो बहुत कमेंट रहे। अब जैसा कमेंट आई तैसा खास खास छाँट छाँट पढ़ा जाई। कोशिश है कि वीडियो रेगुलर आवे, जल्दी आवे, बढ़िया आवे। और बस आप सब इसे देखा करो, कमेंट किया करो, लाइक करो, फिर हमारे सबका हौसला बढ़े तो और मेहनत से काम किया जाए। बाकी दिव्या दीप सोनी कार्टून चैनल वो भी अपना है, वो देखा करो, जानते हो बड़की जिज्जी वाला अपन चैनल और हमार चैनल, दोनों चैनल एक हैं। वो दोनों चैनल आप लोग देखत हो तो बहुत बहुत धन्यवाद। फिर जो लोग फेसबुक पे कमेंट कर रहे हैं, भैया फेसबुक का कमेंट हम नहीं उठा पा रहे हैं, ठीक है। आप यूट्यूब पर आइए, डीएन चौधरी कार्टून और दिव्या दीप सोनी कार्टून, अगर सब्सक्राइब नहीं किए हैं तो सब्सक्राइब कर लीजिए। यूट्यूब के वीडियो पर आकर ही यूट्यूब पर ही कमेंट करें, हम लोग फेसबुक का कमेंट नहीं पढ़ रहे हैं। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक खुश रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो, बस ऐसे हमारे वीडियो देखा करो। धन्यवाद।